ये अम्मा, अम्मा रे, या भैंसिया लगाओ रे। आई था हमार बहिनी। अरे अम्मा, आई था, आई था ना कर रे, जल्दी से आ झट से, भैंसिया दुहि ले, हम जाई अपने पारले में। यह देखो, फिर कानी कहाँ अम्मा डोली गए। हो देखो, अभी कोठरिया बहारत रही, फिर कानी कहाँ घुसुक के, काउ बताई। ये अम्मा, अम्मा रे। आई गन बहिनी, आई गन, वो झट से कोठरिया बहार के चली गन कुचरिया घर में धराए। अरे अम्मा, तोका सोचे के चाही कि मने ईद चलत बा, इतना मनई कस्टमर आवे लागे कि काउ बताई। त यही हम कामे में फंसाए रहबे, अब तक हम पहुंची जाए के रहा। अरे हमार बहिनी ना रिसिया, दुहि ली भैंसिया तब जाओ। अरे अम्मा जानत है, अरे कल यहाँ 10 जनी का भमा सेट करे रहने रिया है, और 8-10 जनी बार कटाए रही, पाँच जनी मेहंदी लगवाए रही। अरे हमार अम्मा, हम बहुत खुश होई रे, पारले हुआ जमक गई दिया में। बहिनी तू तो मेहंदी वेहंदी नाई लगावे जानत रही, लगाई लेती सबके। अरे अम्मा नाई जनती, अरे बड़ी होशियार हम हई रे। पाँचों अंगुरिया में सबके मेहनिया छोप दिहन ना, और बिचवा में गोल के बिंदी धई दिहन। ओकरिया बाद में कहन आजकल के लेटेस्ट फैशन चला है। फुरे बहिनी। हाँ रे अम्मा, ऐसे डील करे के चाही, ऐसे डील करबी कि कस्टमर कहूँ भगिहैं ना, यहीं अइहैं। अरे अम्मा, तुअर जुगुर छल्ली बड़े दिमाग से चलत ही रे। हे बहिनी, जाई बल्टिया लइ आई, बल्टिया नाई लायन। आ भत तोरे के, तोरे देखात ना है, गोड़वा के लगा बल्टिया धरे तब से खड़ी है। हे हाँ बहिनी, ध्यान नाई दिहन बच्चा। अरे अम्मा नाई जनते रे, अरे बाप रे बाप, भैया अम्मा बहुत बहुत खुशी हुआ रे। आज पाँच छह जनी अइहैं मेहनी छोपवावे मुड़वा में। सही बहिनी, वहू का पैसा मिली, मुड़वा मेहनिया छोपो तो वहू का पैसा मिलत है। हाँ रे अम्मा, वहू का पैसा मिलत है, मुड़े मा मेहनी छोप दियो। अरे हमारे अम्मा, हमरे किस्मत से ईद आई गई रे बिचवा मा। अरे अम्मा, कहूँ ईद अगर 4-6 महीना बाद परत तो ऐसे मुँह ताकित दुकानी का बैठ का। ये अम्मा, अरे अगर वीडियो देखे वाले भैया लोग का पारले हुआ हमार चलावे को, तब तक कब्बे ना चली गए होत रिया। अरे सभे जने कमेंटवा में लिखाल है कि जुगुर छल्ला बहन जी हम आ रहे हैं आपके पारले मा। अरे अम्मा, बहुत बहिन जी लिखत ही कमेंट मा कि आज हम पारले गए थे जुगुर छल्ला, अगली बार आपके पारले में आएंगे। अरे हमारे अम्मा, उनके लोग का चलावे को होत ना, तो आज अपने जुगुर छल्ला बहिनी का खूब मदद करते, झूठो झूठा के पारले में बार बार उखरो होता है। बकिर तो का करे अम्मा, इतने दूर सब हैं। हाँ बहिनी, काहे ना, इतना तुम्हें सब मानत जानत है, जरूर तोहार मदद करता बहिनी। अरे अम्मा, अमित उपाध्याय भैया हुआ कहत रहे कि कल्हिये अपने मेहरारू का लइके गयन है पारले मा, जुगुर छल्ला दीदी अबकी आपके पारले मा आइबै। बकिर तो हिये अम्मा, अगर आई गए अमित भैया ई, तो कहूँ से ना हुआ उनके मेहरारू का बगदाई दी मुहारी आए। नहीं बहिनी, तो कहि दियो, कहि दियो, अभी हमार हाथ नहीं सफान है, अभी हम ट्रेनिंग करी था, जान लियो। अब हत्तोरी के, अरे अम्मा तो बड़ी बऊ रही है रे, चार पैसा कमाए ना देबे, ई कुल कहि देबे तो बात गड़बड़ाई जाई। रहाई दे, पहिले फेशियल वेशियल कइ देबे, बार बार काट देब, भवा भवा सेट कइ देब ना रे अम्मा, और जो तो तनिक भर हिलाई और गड़बड़ान तो झूठो बहाना मार देब कि ये हिलाई दिहे रही। अरे अम्मा नाई जाने रे, अरे बहुत खुशी का बात है रे, एक ठो और। कौन खुशी बहिनी? अरे हमारे अम्मा, अरे बहुत मजा आई रे। अरे कई जनी आए रही, कहे रही ईद मा गिफ्ट लेके आएंगे तो तुम्हें देंगे। अरे नाई जनते, अरे बड़ी बड़ी धनी है रे, सऊदिया रहत है परिवारवा वाले सब जनी का है। कौने गाँव का बहिनी? गौवा के नौवा बताओ, हम जानब। हम जान जाब बहिनी, गौवा के नौवा बताओ। अरे अपने गौवा के चौरहवा के पूर्व बलंगिया घोड़िहारे गौवा। हे हाँ बहिनी, अरे वह गाँव के बहुत सेठ हैं सब, सऊदिया रहे वाले ज्यादा हैं बहिनी। अरे अम्मा, तीन चार जनी तो देखी के भवा मटकवल किही हम्मा, तो वही में कुछ जनी इतनी नीक रही कि आपस में घोइरी कि अरे कहूँ देख ली अब पारलेवा वाली ना हंसो इनके ऊपर। अरे नहीं जनते अम्मा, फिर बात बात में हमसे पूछे लागी सब जनी कि कहाँ शादी हुआ है, कहाँ ससुराल है, तो हम बताएन ना अम्मा कि हम अपने माता के पास रहते हैं और तो बूढ़ा हमार बड़ी खराब रहती हैं। तो बताएन ना रे अम्मा कि वो दिन रात तो बूढ़ा तो लड़ती, तो हम यहाँ पार्ले के चलाते तो खोल लिए हैं नैहर से। अरे अम्मा, अरे हम बोल लेत रहन एकदम उनके लोग से, जौने भाषा में बोलत रही हमसे उनके लोग। सही बहिनी, तू बोल लेत रही अंग्रेजिया इंग्लिशिया। हाँ रे अम्मा। अरे का हो जुगुर छल्ला बहिनी, आज नहीं गई पार्लरवा में? वाह लिया, आवत ही ललका भौजी। अरे हे अम्मा, अरे इनके सामने दुधवा ना दुहे रे, नाई भैंसिया के दुधवा ना जराई जाई। इहे कहिहैं ये मोरी मैया, पढ़ुआ का पिए नाई देती, झारी के कुल दुहि लेली। अरे तो बहिनी, कब तक नाई दुहब हो? के जाने डियर घरी तक रुके तो। अरे अम्मा चुपाई मा, चाहे जितने देर तक खड़ी रहिए, दुहे ना अम्मा, राम दे लगहर लाग जाई, नजराई जाई भैंसिया, बस रहि जाबे ताई। अरे हहर दिहैं दुधवा खाबे पेट झरी। अच्छा, अच्छा बहिनी, ठीक है, चली जाइए तब दुहा, सही कहत हियो। हे बहिनी, तहार देर नाई होत, अब तक तो निकल जात रहियो। आओ हो भौजी, अरे आज थोड़े के लेट मा जाब। यो बहिनी, अरे ईद चलत बा हो, नाई जनती, एहमे कुल में रहे के चाही, टाइम से पहुँचे के चाही। अरे ललका भौजी, एतनी बउरही हम नाई है, दिवलिया पर मात्रा लगा लगा लिख के आए बाटी कि कल पोरले में टाइम लेट से आएंगा। हे बहिनी, लिख ले गए रही हो? अब तेरी के भौजी, मने तुहू गजब हयू दादा। मने मानतरवा लगाए लगाए लिख ले गए और का। और ये सत्य से ना जानो भौजी, अरे अटवही अटवही पढ़ियो लई जाई था। ऐसे जैसे बताएन है, ऐसे लिखू दिहे रहन जानियो। फुरे बहिनी। तब और का? कौनो काम से आयु का हो ललका? अरे चाची, उहे जाए के सेवई खाए। सलीम भैया के मेहरारू फोन लगाए रही, सलीम भैया के फोनवा से, और कहे रही जुगुर छल्लो बहिनी का लई आयो। अरे दखिनहाउ जइहैं, चौर मुसुक्कन जइहैं, बड़की जिज्जी जइहैं, हम जाब। ए हाँ, हम भुलाई गए रहन। हाँ, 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 सेवइया खाए तोहरे लोग हंसलिया जाइयो। हाँ, तो सलीम भैया कहिन कि ऐसा जुगुर छल्लो बहिनी के लई आयो, यही मारा चली आई चाची की जनाई दी बहिनी का। अरे भौजी लोग तो मने तोहरे लोग परले वरले मन चलबू नहीं, हमरे चलो फेशियल ओशियल कई दी, भमा सेट कई दी, जब चले खाए सेवई खाए। हे बहिनी जुगुर छल्ला, अरे जैसे काम चलत है ऐसे रहाई दियो हो। अरे हम भमहिया आपन बचाए बाटी, हमरे बहिन के एक चचेरी गवन है, तो यक्के लागे सेट कराई पर तुहसे, मोट करी था भमहिया बढ़ाई था। अच्छा, अच्छा दादा। अरे भौजी लोग सेवई खाए चले तो खूब बढ़िया बढ़िया साड़ी पहिन के चले जानी, वैसा नाई जाए के चाही ईद उद मा। हे बहिनी, हमरे लोग तो हर सलिया जैसा रही था वैसे जाई था हो। नाही भौजी, यह कुल मेर नाई जाए के चाही, बन ठन के जाए के चाही। अरे नवा नवा कपड़ा उपड़ा पहिनी का। हे बहिनी, तू कहा थी तो पहिन लिया बाप की दादा हमरे लोग। चली जीजू से कही दी, और उनसे कही दी चौर मुसुक्कन से और दखिनहो से, कि नहीं? हाँ तो है। हे जुगुर छल्ला बहिनी, तो जाई जनाई दी मनहु लोग से कि साड़ी वाड़ी परियस कर ले नहीं। तब और का, मुँह ताके नाई काम चली, कह दो बढ़िया बढ़िया पहिन के चलिहे निक का बन ठन का। अरे सलीम भाई एक मेहरारू, अरे देखिए तो खुश हो जइहैं। जाओ भौजी जाओ जल्दी, नाई लेट होई अब, केउ जनी कहिए हमार सड़िया नाई साफ है, केउ जनी कहिए ब्लाउजिया नाई मिलत है, केउ जनी कहिए हाई हैरान है, हऊ हैरान है। जाओ जनाई दियो, तैयारी कई लिया। हाँ बहिनी, पूरा कहा दियो, अभी तो टाइम बा हो, धई उठाई ले नहीं, पहिने ओढ़े वाला हेर ओर लिया। हाँ तो है। जाई चाची जनाई दी नहीं। हाँ, हाँ, तब का? देखे अम्मा, अगर इतना ना कहे होइत कि जाओ, जाओ, जनाई दे, धई उठाई ले, मन हुल्लो पहिने ओढ़े वाला चीज, तो ये डोलती ना। और इन्हीं के सामने अगर भैंस दुहते अम्मा, तो राम दे गौ किर कहित बाटी किरिया खाई के दूध नजराई जात। गाँव भरिया मा जाई के कहती, "बड़े दूध देती उनका भैंसिया, पड़उआ के नाई पियोती झाड़ के दुही ले ली।" देखे कितने आइडियाज भेजे ना। हाँ बहिनी, सही बहुत दिमाग लगाई बहिनी। अच्छा चल अम्मा, झट से दुह, हम जाई अपने पार्ले मा, हमारा का जना होए पावे।